इनका हमहीं बांधी, इनका हमहीं कोयर दी, पानी दी, सानी दी, तो खाएं। यही रहो अब आराम से, बैठो। चली देखी, दुइ जने बही पार हमरे हैं। एक जने सरऊ पबजी खेलत ही, और एक जने ऊ खेलत ही, का नाम, लील बनावत ही, लील। का नाम है? लील, लील। ससुरऊ, खेते ना जाए कहा ससुरऊ। अब पे चली देखी कहाँ मिल जाए तो इनके बताई। देखा इनके सारे न कहे हम खेते में मरी, अरे सारे वाह, यह बैठा, रुक जा, रुको, रुको। का हो तू, ई बताओ तू जने। ओए! हाँ बाबू। ओए! यहाँ, यहाँ, यहाँ हो। का बा बाबू? का भाई होता है? बस रील बनावत रहन, हमका डाल दी। अरे तो मोहा कुछ लागे ना, झूठ ऊठ का जान लियो। हम अकेले मरी। ए, तू जा यार। ए, खेतवा हो। रुक जा बाबू, कि जब एक बच्चा तो मार दी। आओ, हमहीं मार दी। आओ, आओ, बाबू, और तेज, बाबू, और तेज। ये क्यों रे? अरे, अरे बाबू, आज। अरे राम, राम। हमहीं भैया, ए लौटे सुन। खेतवा में हमहीं मरी। का भा बाबू, काहे गुस्सान हो? ये देखा ता चोरी चमारी केतना माहौल फैला बा सारे। तो? रात भर ड्रोन सोए नहीं देता है, दिन भर लील गाय नहीं सोए देता है। आरामो चाहिए हमका भैया कि तोहे सबका आराम सब चाहिए। तो गन्नवा रूंधन बांधन तब का करी? कै दिन रहबे, कै दिन जिम्मेदारी देखबो कि ना देखबो, ई बताओ। देखब बाबू, काहे यस कहत हम। जल्दी जा, खेते देख के आओ। भाग, दोनों जने जाओ। इनका बाबू पठाई ना, दोनों जने जाओ। हम जाए पड़े? हाँ। बाहर वाला तार बढ़ा दे, पूर्व वाला। हाँ। और जाके देखो खेत, हम चलते ही चलो हो, चलो भैया। चलो हम चला जाते खेते, ये जाए दुकानी चला जाए। चलो, आओ, बैला छोड़ के फेंक दिया। सुनो। ठीक, ठीक। आओ, हम तो चली वहीं बैठी, अब उनका वाला है कहाँ? आओ, इसे रिलिया उलिया बन जाए इनका। चलो गन्नवा देख ली। केहू कि काहे खुरबुरात है यार? गन्नवा का ना खुरबुरावता है हो अंदरवा में। ए, चलो देख आई हो। आओ देख। आराम से चलो, आराम से। आराम से। बाबू कहीं आ चुआ, आओ आराम से चलो। आराम से चलो। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे भैया, अरे चोर ना होई भैया, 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 चोर ना होई, चोर ना होई भैया। अरे यार, अरे भैया, हमार मुँह देख लियो भैया। साला चोर है यार। आधार कार्ड दिखाओ तो, प्रूफ दिखाओ। आधार कार्ड लियो। आधार कार्ड ना ला, आधार कार्ड नहीं ना भैया। कुछ दिखाओ। रिश्तेदार होई भैया। नहीं तो इनका कूट के बाहर दो। अरे भैया, रिश्तेदारी आवा है। गाँव रिश्तेदारी। आधार कार्ड नहीं, आधार कार्ड नहीं लावा। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, शांत रहो। हमार सढ़ुआ ना है यहाँ। बहुत मारे हा भाई। निकालो, निकालो। पिस्टल निकालता है, मैं लाता हूँ। पिस्टल नहीं भैया। पिस्टल निकाले सारा। अरे पिस्टल नहीं भैया, रुक जा, तू इनका पकड़ो ऐसे। अरे नहीं हम बाबू को लाके लाओ। दोनों जने पकड़े। बाबू को लाके लाओ। अरे भैया, बहुत अरे बाबू, बाबू। का हो? हमहू भैया गन्नवा में चोर पकड़े है, ओका बहुत मारे। कहाँ यही दुनिया आएगा चोर तो का? यही जूनी वही में लुकान रहा थे। चलो मोर बाबू, चलो। बहुत डेंजर है, चलो। अरे रुक जा, उतार, उतार। अब बताई, बैग वैग सब ले है और चलो जल्दी। सही में? सही में। हाँ, देखे तो चल। चलो। चल देखे तो आज। देखे तो। ए बाबू, तू चलो, गन्ना कोरिया भाई दूर है, हम जाई दूसरे के ऊपर लाई लाई। अरे के का बोलौबे? और चार जने गाँव वाले के इकट्ठा कर लिया, तू गुस्सा आता हमरे ऊपर। तो उनका निकुरवा दियो तो जाओ। नहीं, तू जाओ। अब भोल, है ना, है भोले, उन्हीं के साथ जाओ। ठीक है, ठीक। ठीक। ए भोलवा, भोलवा, कहाँ गवा? अरे निकाल लाओ, कौन आया सारी नहीं रहती है, चल, ड्रोन चलावत ही का? इन्हीं सारे चलावत ही। हम लेके आवत ही। हाँ, निकाल, निकाल, निकाल सारे, निकाल। ए, दू जने भैया, ए भैया, ए हमा का निकाल करत रहे, आवर, ए नहीं सब वहीं ड्रोन उड़ावत। क्यों रे? हाँ? ये देखत आओ, दुई चोर, इनका सारन का हो ना। ये सारे कच्चा निकालत रहे। अरे, वहाँ सढ़ुआन है भैया, हियाँ। कहाँ सढ़ुआन है भैया? के यहाँ चिन्ह देवी? पुलिस के लगे तू फोन करो, पुलिस के लगे। पुलिस का करबे, फोनवा कर दिया पहले। फोन करो ना, इनका सबका आज अरे, आए की यार। हमार रिश्तेदारी है भैया, यहीं। ये यार, बाबू, रिश्तेदारी, रिश्तेदारी बताओ तो। भैया। अरे, करे ये बिरात यार, बहुत मार। ये सारे इतना मार दे हम ससुर। ये देखी, ये देख ली ड्रोन वाले कैसे मुहा हुआ भाई। हमार रिश्तेदारी है भैया, हमार यही सढ़ुआन है। अरे देखी। के आई? अरे अरे साढ़ू भैया। के है बाबू? हाँ, मौसिया लागी। हाँ, सारे मौसिया के मार दे हो। मौसिया, अरे मौसिया पाए लागी, अरे। अरे पाए लागी, धरो अपने घरे तो। एक बार टूट गया। तीन। ओ भैया रिश्तेदार। हाँ, साढ़ू भैया बताओ। हमें ई बताओ। हाँ। तोहे घरा सीधा सीधा। राम हो, बहुत। अरे यार सुनबो। हाँ। तोहे घरा वगैरह, हमें गन्नवा में का के ऊपर पड़े बाबू, वही बिचवा महला रहे गन्नवा में। ए भैया, हम सिगरेट जौन बा ना, हमार लाग गए बीड़ी पिए के और सिगरेट। कहिया तू सिगरेट पिए लागे हो? अरे भैया, अब चुप्पे चुप्पे चलत है। मौसिया हमार सिगरेटो पिए लागे, कहो रिश्तेदारी में बाबू तो केहू नहीं पियत। अरे भाई, तो हम कहा कि वहीं जाई पी ली, तबले ये तो तोहार दोनों लौंडवे पहुँचे, भर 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 मरई लागे। बढ़िया भैया, ऐसे तो माहौल खराब है। कहीं डुरवन चुआ रही, कहीं भैंस खोले वाले अही। अब मारिन हे पिरात है, हे पिरात है। टूट डाए है भैया, साढ़ू भैया। बहुत सही कहे हैं भैया, जौन कुछ कहे हैं। तो इनका काव कीन जाए, घरे ले चला जाए। चलो घरे लेके चलो। अरे भैया, चलो भैया। कहाँ मौसिया हुआ? अरे मौसिया, चलो अब का बताई, गलती तो होइ गई, लेकिन तुम्हें इस काम नहीं बीड़ी पिए चला गए। अरे बीड़ी नहीं, कटहर पिए चला। यही के कहे लागे। यही के कहे लागे। चलो, यही के कहे लागे। मौसिया का घरे ले कहे लागे है। चलो घरे। संभाल, संभाल, चलो। तो डॉक्टर वॉक्टर के बुलाई, अब तो पुलिस को बुलाओ नहीं ना। गाँव सारे केहू बताए ना कि मारे हैं। अरे मौसी। लेकिन ये ऐसे चली है तो ये तो वैसे बहुत मारे दोनों के दहाड़वे भैया। अरे ठीक ठाक चलो, नहीं बेइज्जती हुए भाई हमार। कैसे चली अब, ऐसे चली हम, ऐसे धनुष से। अरे तो चलो, ठीक है भैया। ठीक से चलो, ठीक से मौसिया। नहीं तो उका बाय बुलावे, अब तुम्हें वनहु सब मरिया गौनो वाले। या तो आराम से चलो। कोशिश करते हैं, लेकिन ये गोड़वा इतना मारे एक तो तू चोरन मार डलावा, ऐसे केहू और रिश्तेदारी। ऐसे आओ तो, तू तो उबे भाई ठीक ठाक कंचा, संगतिया तोहार कैसे अरे संगतिया की गलती नहीं ना, ये